देखी कौन सब्जी फरी है, आज इन्हन के उहे कह दी बनवे। न सेम फरी है, न भिंडी फरी है। ए, करेमुआ यहाँ चलते ही उहे दे दे, करेमुआ आज बनवे हैं, नाहीं वही आलूए बनइहैं। चलते ही देखी थी। ये करेमुआ नोच लेत ही, चलते ही उनका बोलावे। ये नहीं तो का कहती वही आलू इन्हें, कहाँ गऊ? आवा हियाँ तो। आवा, इहे सब्जी बनाई, लइजा बनवा, इहे नोच देत ही। का भा अम्मा, काहे बोलाऊ हो? तोहका सबका का आया है? तोहका सबका तो खावा भात उड़ावा पात है। का करी? ई इतनी सब्जी कुल भई है, इहे लइ चला बनवा, आलू उलू जी बनवा। आज हफ्ता में लास्ट हफ्ता के दिन याटे, जौन इहे करेमुए बनत है। हाँ, करेमुए न खाबू और का खाबू? आलू देखत गया इतनी महंगी बाटे। तोहका सबका का है? पानी के नहीं पैसा बहावा, सिरजे के है। बड़ी तू सिरजत यह, सिरजत यह, ये रोज खा। नहीं खाबू ना। आ एकर लइ चला काट के। पकौड़ी बनाई देबे के? अरे राम हो, पकौड़ी ना, एकर एक आलू इतनी बड़ी डालू। नहीं, एकर सब्जी उहे बनवे के का आटे? हाँ? तनी तनी खाए ले जाऊ, का कहा कि नहीं, अपन वैसे चाट ले हुआ, का ऊपर जरूरी है, झउआ झउआ खा। आ न गैसी बनाऊ, आ न चूल्हा बनाऊ। हाँ। एक ही कंडी सुलगाए लिही, वही पे धई दू, छुट जाए, और रोटी वोटी भी बनाऊ। जानती है, लकड़ी चुके, आ गैसो चुके, एक ही कंडी लगा लू, वही पे भौरी लगा लू, वही बनाई लिहू करेमुआ। तोहरे कंजूसी से मनई दुनिया परेशान होइ जाए। हाँ। हमके से कुछ बात ही छोड़ा। सबका का है, सिरजे के तो हमका या है, करे के तो हमका या है, तोहका सबका का हुआ है? अम्मा हो, ले, हमार पेटीकोट फट गया है। कहाँ फटा है? हमका तो ना देखाता है फटा। या, ई का बा? ई का बा फटा? अरे तो फटा है, देखा तनिक बने ना पावत है। हम ना बनाउब, बनाउब। हम तोरी तरह ना है, ठीक है? देखा, देखा, देखा भाई, हम बने के दई दे। देखा। आया, आया, जैसे ने 52 ठी पेना लगाए के पहिनत ही, वैसे हमका पहिनावत नहीं है। अपन पहिना, पहिनावा हूँ, तोहका सबका का आया है? जौने धोती पहिरे ही, कम से कम एमे 15 पेना लगा है। 15 पेना लगा है, तो एक आज हम एक 5-6 साल से पहिनत ही, सिल सिल के, देखा, देखा भाई, हम कैसे बने दे तुरंत है। जाने? हाँ। तोहका सबका बस तोहका इहे तो है। हाँ। और तोरे के तो सहूर हइये ना है। हाँ, हमरे तू सहूर पहिना, ठीक है, हमका ना पहिना। हाँ, तो हम पहिरबे, तू सही कहाँ से का पहिरबू? तोहका सबका रोज चाही। रोज चाही, बड़ा तू रोज देती है। हाँ। आ एको आज कितना दिन हो गया, 5-6 महीने, एको कपड़ा में साबुन नहीं लागत है। साबुन नहीं लगा, साबुन जरूरी ना, ना साबुन लगा। लावा घरे में खरीद के रखा, ठीक है? हाँ, साबुन लाई आवा, का कहती, तोहका सबका का है? हमसे कितना से मुड़ धोवत रहे, जानती है? पड़ोरी से। पड़ोरी से धोवा चाहे माटी से धोवा, हमसे ना मतलब है तोसी। पड़ोरी से मुड़ धोवत रहे है। केहू ना रह पाए जैसे तू है। आउ का कहती, रेही में कपड़ा पछारा जात रहा। तब इतना बन गया है। बड़ा बनाए दे है, अब हाँ। बनाए। या देखा, या अब एक पहिरा फिर 2 साल। हाँ, देखा। 2 साल ना, एक हम 5-6 साल पहिनब, ठीक है? हाँ, तोहका सबका रोज नवई चाही। हाँ। रोज डेली नवा चाही। बहुत रोज नया तू लाए के देती है हमका। नहीं। ऐसे करे लगा तो फिर होइ गया है। बहुत तो अब बोला जी इतना नीक है। ठीक है? का रोज नवा चाही। तो ये सूरन काट ली, सूरन बनाउब हम, करेमुआ उरेमुआ ना बनाउब। तो का कही, समझ लगी बुढ़िया से ना परेशान होइ गए ही। केथा परेशान होइ गए है? हम तो देखे बूढ़ा करेमुआ फटावत रही, तू एक कहाँ से बनावे लगो भाई, अउते मान देखा शुरू हो गया। शुरू रहाई दा, करेमुआ देखी नी, लइके आवत रहे, और का बोकरिया खिया दिन, झूठ बोल दे, कह दे लावत रहे, करेमुआ गिर के बोकरिया खाई ली करेमुआ। अब वही फिर तो है, कोई सुनिए ना, बहुत तो जल लबल सुने दे, का करी हम, पड़ोसिया से मांग के लेके आए, हमके तनिक बनाई का वाही बनत है? सूरन जाती अम्मा बनावे। जौन करेमुआ देख रे का होई? अरे आवत रहे, गिर गए करेमुआ मांग लाए, ता करेमुआ बर जाए। ठीक है, तू ज्यादा जिन बोलू, करेमुआ, करेमुआ उहे 5 रुपये के बिया लाके बो दीनिया, उहे रोज खीनिया, रोज खीनिया, रोज खीनिया, अपना खा करा। नाही, रोज मटर पनीर खाबू। मटर पनीर रोज मटर पनीर यार 2-3 साल हो गया। घर में तेल एक पौआ वही है नाही। एक सब धरा, आ उहे करेमुआ और रहा खेते में, नोच लावा। एक चिम्मच तेल डाल लू, एक मरचा, दुई जवा लहसुन, ये इतना बने चाहिए। आ एक ही आलू हम काट के डाली। के काटे के खाए पाए? हाँ, तनी तनी इतना इतना सब निकाल लेबू। तेलवो में ऐसे ऐसे करके तेलवो ना डाले दीदी, समझ ला इनके। कहे साबुन ना आए है, तो जल्दी से कहिन कि साबुन वाबुन ना, ऐसे कानी के साथ एक पौआ तेल एक हफ्ता चलत है। पेटीकोट फटा रहनी, हम कहे पेटीकोट ओकर जल्दी सिल दी, कहीं 6 महीने अरे तू चुप रहा करे, ऐसे हुआ करी ही कर हुआ। सुबह ई खाली सुबह सुबह सब्जी नोचे चली गई ताकि हम ऐसे कुछ न बना डाली। हाँ। सोचे दिन जाई नोच लाई नहीं, हम कुछ और बनाई। हाँ। और का? और का बनाऊ? लेके जा तू आपन। हाँ, लेके जात ना बनवा। आज ना बनाबू ना खाना वाना। जवन बतावत है, होत ना होए चाही। इतना आटा सानू, इतना चाउर डालू, उतना एक ही आलू, और उहे करेमुआ नोच के लइया, उहे बलऊ एक हम लग जाती रही थी। बनबे न करे खाना। हाँ। ऐसे रहत। हाँ, आ एक चिम्मच तेल डालू आज बस। ऐसे झुरा, आज खानवे ना बनाऊ। आज कुछ न देबे। देखो, गई लेके। इहे करत इनकी का जिदवा, ऐसे चाही जौन चीज। देखी थी बगलिया वाले सब इतना निक निक खात रहा। पाँच पेड़ करेमुआ रहन मुश्किल से। वही इतने सब खाती एक एक खिरहन। अब जब भी करेमुआ नोच के देंगे, तब करेमुआ बकरी खियाई देंगे। हाँ, खियाई देबे, जाई दे। करेमुआ, करेमुआ और चला कुछ ना बनाबू ना, खाना ना पीना बना।